ये बनवारी, छोड़ देउ अब हम्मै, अब हम जाई, बड़ा लेट होत बा हो। अरे चार छह रोज में कहूँ एक दिन तू मिले आवलिउ, और तौने तुहें छोड़ दी। अब हम सोचित हो तोहार हाथ थाम लेई, हम चल के तोहरे संगरी कोर्ट मैरिज कइ ली। नाही बनवारी, ई कुल तू हम्मै ना बताओ कि तोहरे संगरी कोर्ट मैरिज करे के है। हम जानित है तू केतना कोर्ट मैरिज करबो, डरपोक एक नंबर हौ तू। अब एका बताइ दीत है, अब तू ना हम्मै बुलावा करो मिले खातिर, हम आए वाए नाहीं पाइब। उ तो पुरान रिश्ता के लिहाज करीला तब चली आइला, और हम्मै बुलावा ना करो, क्योंकि वह दिन देखो तोहर मोटकी भैंसिया हम्मै पकड़ लिहे रही दोनों जने का, तो एतना डंडा, एतना डंडा मारे रही कि करखी होइ गए रहा। और तुहें तो कौनो फर्क नहीं पड़ता, अब ना बुलावा करो, एका हम बताइ दीत है। देखो पुरबाहा, तोहरे बिना हम रह नाहीं पाइब, हम तुमसे बहुत ज्यादा प्यार करीला। अब प्यार करे वालन का हजारों दुश्मन होला, इतना तू टेंशन ना लेवा करो। कैसे उ गनवा बा, जब प्यार किया तो डरना क्या, यूं ही घुट घुट के आहें भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। ए बनवारी, काव कही, तुहूँ का हम प्यार अपने जान से ज्यादा करेला, लेकिन का करी, जौन तोहरे मोट नंदनवा हथियावा ही, वसे हमरे बड़ा डर लागल है, क्योंकि कहूँ एक हाथ उ हम्मै मार दी ना, तो हम 10 घमड़ैया खाब और चार रोज तो उठे बैठे नाहीं पाइब। यही के नाते हम तुमसे नाहीं मिले चाहिला। अरे हमहूँ शादीशुदा है, तुहूँ शादीशुदा हो, तो अब जाओ तू अपने परिवार में खुश रहो, हम अपने परिवार में खुश रही। हे पुरबाहा, तू हमसे बहुत प्यार करलियो, हम तुहसे। और तू सोचत हियो ना, ई मोटकी भैंसिया, मोट नंदनवा हम्मै तुहें अलग कइली। अरे ऊ का, ओकर बाप नाहीं हम्मै तुहें अलग कर पइहैं, का हम बताइ दियत हई। क्यों हमरे दुइ जने के बीच में जे आई ना, ते समझो मार दिया जाई। तू चिंता ना करो, हम कुल व्यवस्था करित है, चल के कोर्ट मैरिजवा कइ लो तू हमरे संघरिया, और हमरे दोनों जनी संघरी रहा जाई। जौन तू कहत हो हम अपने परिवार में खुश हई, हम कभियो नाहीं खुश रहन अपने परिवार में। जब तुहसे मिलेला तब हमरे जीव के तनी सुकून मिलला। अरे, ई कुल ना कहा करो बनवारी, हमरहू बियाह होइ गया, बियाह ना भय होत तो सही में हम तुमसे कोर्ट मैरिजवा कइ लेत। अब ई कुल नाहीं शोभा दियत हो। पुरबाहा, हम तुहें भूल जाई, ई होइ नाहीं सकत, और तू हम्मै भूल जाओ, ई हम होवे नाहीं देब। अरे नाहीं हमार बनवारी, ई कुल ना कहो, सही में कही तो बियाहवा ना भय होत तो ना तोहरे संगरी हम भाग जाइत, तो कहतिउ का, का कहे रही पुरबाहा। अरे, ई का देखित है, कहूँ सपना तो नाहीं देखित है? बताओ, ई है बड़का दादा पुरबाहा पेड़े के आड़े चिपक के बैठा है। बताओ, केतना मारी बड़की अम्मा, तबो ना इनके लोग सुधरे। लागत है अब हम्मै बड़की अम्मा के बुलाए के लइके आवे के पड़ी। छोड़ मुझे जाने दो, ओ मेरे सांवरिया, गोरी है चुनर मेरी, बाली है उमरिया। लग जा गले से मेरे, ओ मेरी बावरिया, रित है मिलन की, छाई है बदरिया। अच्छा, रह जाओ, रह जाओ, अब्बे बड़की अम्मा के बुला के लेके आई थे, तब सुतारे से मिलन करवाई देब दोनों जने के। यह देख बड़की अम्मा, यह देख, दोनों जने पेड़वा के अड़वा चिपक के बैठा है। रह जा, रह जा रे, तोन्हन दहिजरा का पूते, अब्बे तोन्हन दोनों मिलन के सही से मिलन करवाई दियत हई। अरे नाई रे, नाई रे झिनकुआ के माई, हमरे लोग तो बस ऐसे पेड़वा के छाहवा बैठ के छाहाए लाग रहन बस, और कुछ नाई। ए कलुआ दहिजरा के पूत, रसरिया लइके आही कि नाई? पकड़ के दोनों मिलन के बांध के ही पेड़ में टांग दे तो। ये जिज्जी, हम यही के नाते घर से रसरिया लइके चलन है कि बांध के वही पेड़ में टांग के गांव भर का देखावा जाए, तब इनके लोग सुधरिहैं। लियो जिज्जी, लियो। अरे बनवारी, ये देखो, कहत रहन मोटासी से हम्मै डर लागल, बचाइ लेहो बनवारी, बचाइ लेहो हम्मै। अरे अब हम का बचाइ ली पुरबाहा, बान्हि के टांग दिहिन कुल सारे। अभी कलुओ सार हम्मै एक हाथ जड़ दिहिस, बताओ यह दादा। बताओ यह दादा बड़कनू, तुहें बुढ़ौती में यह कुल करम करे के चाही? मारे न का तुहें पूजे, निक किहिस कलुओ मारिस। तू वही लायक हइये हयो। केतना समझाई बड़के जिज्जी, लेकिन तू मनतेउ नाई। पता नाई कौन तुहें गुट्टी पियाए बा कि जब होई तब ऐसे मिले पहुँची जाबो। ए बड़की अम्मा, हम तो कहब इनके दोनों जने के यहीं छोड़ के रात भर परा रहे दियो कि चील कौआ चिरई आवे तो उन्हें चोंच मारे और सियरा आवे तो काटे। हाँ रे कलुआ तो सही कहत है, जब दोनों जने रात भर यहीं परा रहिहैं ना, अब ठंडे में गुरगुरइहैं, तब मजा आई। रह दे, टंगा रह दे इनके लोग का। अब बिहान गांव भर के पंचायत के बला के देखाई कि ये देखो बुढ़ौती में कवन करम करत हैं।